आज पार्लर में कोई मनई नहीं, पता नहीं का हो गया। यार, मजा आ जाए, त्योहार का टाइम है। कितना टाइम हो गया, अभी तो कोई नहीं है। अरे चिंटुआ। हाँ भैया। साली की बर्थडे है। बर्थडे है? हाँ। तो तुम कल जइहो फिर है? अरे हाँ, सोची तो हम चले जाए, लेकिन कालिया नाक ना मुँह है। चलो मेकअप वाली भौजी को चला जाए, मेकअप को करावा जाए। कर दे हैं? कर दे हैं यार भैया, हमहू कल जाके गर्लफ्रेंड से मिले खातिर, हमहू जी मेकअप करा ली। तो आदमी पास सबे ज्यादा, हम भाभी पास। भाभी पास, सही बात है, भाभी पास चला जाए, बढ़िया मेकअप कर दे कम पैसा में। अच्छा भैया, जा तू पहले मेकअप कराया, तब हम जाई। देखी पहले, कोई दिखात तो नहीं है। का देखा था भैया, जाओ ना। जानत नाई हो, मेहरुअन के ब्यूटी पार्लर में लौंडे के जाना मना है। अबे जीव है, सादे जीव है, शांत रहो। सही जाए भैया। ए भैया, ब्यूटी पार्लर इधर है, उधर ना है। अरे भैया, का करत हो वही? काने का रे, हैं? चूतिया नहीं के। अरे अबे भैया। जीबे हम अपने हिसाब से जीबे के हो, मर्जी का ये क्यों पे? अरे भैया, हमका लेट होते यार, हमका गर्लफ्रेंड से मिले जाए। अबे तो जा, चले, ये भाग, भाग, जा, जा। नहीं भैया, जाओ तो पहले तुम ही कराए के आओ पहले। पहले फोन लगाई थी भाभी के पास, देखी पहचान पावत नहीं पावत है। हेलो, हाँ भाभी, अरे कहाँ हो? हम सोचे थे कि आपके पास आ जाऊँ मैं मेकअप करवा लूँ। ना पहचान पाए हो? कैसे लोग? अरे आपकी सहेली। वाह, चली देखी। कौन है? क्या बात? अरे भाई, नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। बता, क्या बात है? मारियो तो नहीं, ते भगावे लगो। काहे मारे हो? ये ब्यूटी वाली का बढ़िया से वैसे ब्यूटी, ब्यूटी? हाँ, अरे पार्लर की जो का कहते हैं, उससे बढ़िया से अरे फेशियल तो नहीं होता है? अब हम ये अंग्रेजी उंग्रेजी तो हम जानते ही नहीं है। जब हम कहा था कि पहले बता किसको करना है, बताओ। किसको करना है? हाँ। हमरे करना है। जेंट्स पार्लर नहीं है, ये लेडीज पार्लर है। ये का हो, जींस हम ना पहनी तो ये ही पहनी थे, ये ही पहनी अरे थे। यार, अक्कल का ढक्कन है, जेंट्स पार्लर नहीं है, लेडीज पार्लर है। करिया का गोर बना दे तो उसे हम उनका करिया से गोर कह दो कि हम बर्थडे में जाए थे, एक दिन कति कम से कम लोग पसंद तो कर ले, नहीं तो हम कुकुरन में भगाए दे तो पसंद है कोई ना कर, हंसा थे करिया का। नहीं है। अरे यार, उठो। ये का होत है? कहीं अरे। दिमाग में किरे के का? केक ना लाए हम। ए, साली के कल बर्थडे, कल तुम जत्ता केक कहे हम नहीं बस पर हम उज्जर कर दियो, हम यूं कही हैं। ये सिर्फ मेहरुआ का पार्लर है, आदमी लोग का पार्लर नहीं है। अरे हमने तो दुर्गा गए, कहे चली गए, अपने नैया चली गए, हम वहाँ पे हमें तो जाना है। पागल हो जाऊंगी, पागल हो जाऊंगी, क्या करूँ, क्या करूँ, क्या, कैसे इसको भगाऊँ? दिमाग खराब हो जा रहा है, घूम रहे पागल हो जाएंगे। ए, इसमें क्या लगा? ये का लगाई लो तू, थोड़ा वो खुशबू आवे। ऐसे आप बहुत गोरे हो, आप बहुत सुंदर हो, इतना सुंदर हो, का बात भाई, एकदम ब्यूटीफुल हो। किसने बताया आप काले हो? अरे, हमने फूल वूल नहीं लगाए। हाथ जोड़ते भैया, हमारे पार्लर का अभी दुकानदारी का टाइम है, हमारा भी दुकानदारी चलने दो भैया। तुम लोग पैसा, पैसा दो भाई, पैसा दो भाई, पैसा दो भाई, भाभी, हमको ऐसे पैसा नहीं चाहिए, लेडीज पार्लर है, जेंट्स पार्लर नहीं है। अरे, हमें जींस रही है तो फट गई भाभी, जींस फट गई। चलो बाबा, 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 पागल, पागल कर दे, पागल कर दे भैया, बाबा। ओ भाई, भाई, क्या बात है? अरे भाभी, हाँ? तुमसे कुछ जरूरी बात करना तो है। क्या बात? अरे भाभी, मरियो तो ना। हम क्यों मरेंगे, बताओ, क्या बात है, बताओ। अरे भाभी जी, मेकअप कर दियो। हाँ? किसको? हमारा भाभी जी, हमारा। उस तक मेकअप करे भाभी जी। क्यों भैया, कहाँ जाना है मेकअप करने? अरे भाभी जी, गर्लफ्रेंड से मिलने जाना है। लेडीज पार्लर, जेंट्स पार्लर नहीं। अरे भाभी जी, पता है, हमारी गर्लफ्रेंड ने बताया, मेकअप बहुत अच्छा करती है भाभी। ना पूरा, ठीक है, बता दो। अरे भाभी जी, दोस्तों के मेकअप करे, हमरो मेकअप कर दे भी। मैंने मेकअप किया। अभी जो आया था। उससे पूछ लो, अच्छे से मेकअप किया उसका, इतना अच्छे से किया, इतना अच्छे से किया है ना, जब सोच भी नहीं सकता। अरे भाभी जी, उसी तरह हमारा भी मेकअप कर दो, उससे बढ़िया वाला। कर दे मेकअप, कर दे, कर दे मेकअप, कर दे। अरे भाभी जी, मेकअप वेकअप ना करेगा। अरे भाभी। सही बात है, मेरा दिमाग, मेरा सिर फट जा रहा है आज। मेरा इतना पता नहीं किसका मुंह देख के सुबह सवेरे आज मैंने पार्लर खोले, इतना गुस्सा दिला दिया ये यहाँ का लड़का, इतना परेशान कर दिया, पागल कर दिया। दुकान बंद कर दे भैया, आज मेरा सिर बहुत दुख रहा है, काल को खोल दे दुकान।